कान पकड़ के उठा बैठ करो। दोनों लोग, दोनों लोग। दोनों लोग कान पकड़ के उठा बैठ। बैठ, जल्दी से। भाई, चेक। भाई, मुर्गा बनवा दे दी। आप सही तू क्या? बैठे साहेब। ए, ज्यादा अकड़त रहेन साहेब। अब समझ में आए, उन्हीं के लगे चला जा। तू ज्यादा पगड़ा बांधे, ज्यादा उ दादा बनत होए ना, तो बता दे, एक दिन हुमुक देब, हड्डिया मरमराइ जाए। दादा के बहुत। दुनिया जने दादा। ए संजय। का भा? कहा थे? हाँ। यार, हमका फोन करके धमकी देत रहेन। केता कहाँ? कहेन हमार गाड़ी पहुँचा दे, ना जौन अटे गोड़ हाथ तोड़ दो, पुलिस तोरे खियाँ भेज ना देबे। गाड़ी ना पहुँचे के चाही। हाँ। गाड़ी देबे जिन कर, चाहे जितना धमकी दें। और ये हम कहते, हम सोचे ही कि गाड़ी जौन अटे का कल परसों में एका बेच सुना के पहले, बेच के जितना तोहार पैसा है, हम तू आपन ले लिया, हम आपन पैसा ले ली, हाँ। और जौन पैसा बचे ज्यादा, पहुँचा देंगे। पहुँचा दी। कि जान यार, पुलिस बुलवा लें तो यार। यार, बुलउबो करिए तो हमार पैसे दें, अपन गाड़ी लें। हाँ? हाँ, यो सही है। पैसे देहे ही ना। और का कहत रहेन, कहेन तोहे दम होए तो वसूल ले पैसे। ना, एक काम न कीन जाए। हाँ। बेच गड़िया, पैसो न देवा जाए। मान ला पुलिस उलिस आवे, अब तो बता दे कि जैसे हम जानबे नहीं करित नहीं। यो हो सकत, यो कह दे। जान, भुलाई जावा जाए। भुलाई जावा जाए। ना? हाँ। का करे मान ला कुछ होतो है, तो साहब हम जानबे नहीं करित, हमको का पता। हम गड़िए ना लाए, का है उनके पास सबूत? सबूत कौन है? बतावे, कुछ होए तो। चला ठीक है, छोड़ा जाए दे। और का करता है? कुछ ना, पानी ये पियावे जात रहे गोरू कहाँ। चल बगा, आज जन्माष्टमी है, चला चल देख ही जाए, बिहारगंज में लागत है। हाँ। हाँ, बहुत बढ़िया सजावा जाता है, चला जाए। चली, ये पनिया पियावे के रहन, कितनी देर में आवा जाए? चला शाम की चले हुए, अबे तो मान लिया ऐसे टहरत रहे, हमके जाई तो मिल ली यार। शाम की चले गया है? चलो ठीक है। ठीक। फिर हम पनिया पिया ले, जैसे हुए बताया, फोन ओन करें तो। भाई ये अबे वो नहीं पठाए ही ना, हम कहे जाए एक दाएं, हाँ। उनसे कह दिया कि इज्जत से गाड़ी दे दे। हाँ। नाहीं फिर बहुत अनर्थ होए। तो अबे लौटन ना। अरे भैया भाई, हम तनी बेर में फोन करता ही हो। ठीक है भैया, नाही अबे लौटेन तो ना आए। हाँ, का बताई, रात गए। का भाव? ना यहाँ घरे। कतौ निकला, गाड़ी ना दिखाती है। अब जवन करे के ना हुए, कार्रवाई करो तो शुद्ध होइहैं। जान गया? अब सीधा करी पुलिस का फोन कि चली हम। चलो एक बार देख लेंगे और। चलो देखी। चलो ना है दिन का हम जौन अबे सोचत है गांव देश के हैं। केकर खियाँ गए रहे? मनोज के। अरे तो संजय खियाँ जाए के रहा ना। दुनो जने सथवे तो रहा थे, हम कहे होई सकत साथे न होई। ए मर्दवा। कसो आइए? और का है? बैठे। चला तैयार हुआ, चलिए यार, देर होती यार, है। क्या बजत है? रुका भाई, कुछ देर में चला जाता है। अरे यार, हम कहा थे लौटो क्या यार, देख तू लौटे क्या, तू बताओ था, बहुत समय हुई है, दिक्कत हुई है, हमहू घरे काम बा, जनते यार तू। हाँ। जहाँ हुई है, साथ में हुई है दोनों जने। चलाओ, चलिए, अंदर आओ। कहो। हाँ। खड़ा हो पहले। अरे खड़ा होती का रुबात है, हम कहा थे। गाड़ी कहाँ बा? कौन गाड़ी? जौन गड़िया छोरे हा। छिनैती। गाड़ी यार। जौन छिनैतिया के है इनसी। तो कौन जरूरी है, पूछा ही नहीं को का, हम कहा थे। काहे? अब का? मतलब गाड़ी न देबे? भूल जाब हम सब। भूल ना जाब। नहीं तो? हाँ, अनर्थ हो जाए। बतावा इनका यार, हम कहत ही। हम कहत ही, जब पैसो ले आते, इतर नहीं बात करत रहा है। कहत रहा है। कहत ही, पैसो मिल जाए तो है। पैसा दे दे, लग जा। लाओ दे। लाओ दे। गाड़ी दे पहले। इतना ना देबे। गाड़ी दे। पहले पैसा तो गाड़ी। अनाज जौन करत हो जा करा। करे वाली बात जिन कहा, गाँव देश के है, एक मारा एक दाँव चला आए है तोरे लगे पूछे कि इज्जत से देबे कि न देबे। जौन हमका सबका करे के रहन, हम सब कइ लीन। हाँ। अच्छा, अब हमका जौन करे के करी? जौन मर्जी तो है, हमका सबका मतलब है। कोशिश करा। जौन तो करे को करा। मतलब न मनबे? मनबे न करब ना, कल तक कमऊ से वो अब ग्राहक तलिया यही। हाँ। बता देती अब हम। चली जाए। अगर आज पैसा मिल जाए ना सुबेरे बिक जी, जौन चला हो। जौन पैसा बचे दे देब। चलो ठीक है। और हम सब आज जाते बहरे कतौ। अबे ई जिन बताया बाद में कि पहले ना बताया। केस के है ना यार, ये धमकी दे यार, धमकी दे यहाँ। पहुँचाए दे गाड़ी, पैसा ना निकलता है। चुल्लू भर पानी में डूब के मर जाते, नहीं पाए पैसा चला है। आज नहीं कहाँ से आए के मारे मूड डिस्टर्ब कर देने यार, जान लिया। दिमाग तो खराब हो गया। चला यार, अब भाई कुछ देर में चला जाए, मूड वैसे हो गया खराब। कब चलबे बताओ यार? मान चला 40-50 ना, 1 घंटा बाद चला जाए। 1 घंटा बाद आई? हाँ, 1 घंटा बाद जानता, तनिक हम कुछ काम कर ली, 1 घंटा में आई जाया। एक काम करा, हाँ। फोन लगाओ, जौन साहब तो काल कहत रहे तो कहन कि रुको अभी एक दिन बात कर लो, अगर दे देता है तो ठीक है, नहीं तो फिर फोन करना। लगाओ फोन। ये है ना? हाँ, हाँ, हाँ। हेलो सर, नमस्ते। कल जो फोन किया था ना, हाँ, हाँ, बताइए। तो गया था सर उसके घर पे, वो गाड़ी नहीं देने को तैयार है। वो बोलता है कि नहीं दूंगा, बेच दूंगा गाड़ी जो है। और साहब कहत हैं कि जौन अटे, अब मान ला उधार लेहे रहेन तो गाड़ी ई तो छीन लेहेन साहब, एक प्रकार से इनके ऊपर छिनौती वाला केस चले के चाही। अरे वो तो चलेगा ही, लेकिन अब गाड़ी बेच थोड़ी सकता है। नहीं साहब, तो आप एक काम करें, जल्दी चला आवें, काहे से कि वो सबे वहीं कहत रहेन, बात करत रहेन, शायद कतौ जाए क्या है। चलो ठीक है, अभी हम भी थोड़ा चेकिंग लगाए थे यहाँ पर। अच्छा। कहाँ पर आना है, हम भूल गए हैं, एड्रेस बता दो। हाँ, चौबेपुर साहेब, भैया राम, भैया राम। हाँ, आप ठीक है, पहुँच रहे हैं। जी सर जी, जल्दी करिए, नहीं तो लोग कहीं जाने वाले हैं। और साहब, हम गाँव के हैं, इसके लिए ज्यादा कुछ बोले नहीं। हम बोला आप कार्रवाई करते हैं, हम मारा मारी झगड़ा नहीं किए। नहीं, नहीं, अच्छा। बोले हैं ना, बोले हैं ना कि कल जो है बेच देंगे। परेशान मत होना, हम आ रहे हैं। ठीक है सर, ठीक है, नमस्ते साहब। नमस्ते। ले, अब अइहैं ना, अब जब दू दू सोटा पड़े इनके, तब इनका समझ में आए कि गाड़ी छोड़ा जात का होता। आवा, आवा। अब वहीं आ गई है पुलिस ना, तब इनके समझ में आए। का भा भैया, का कहें? अरे, खड़े तहाँ कहा तहाँ कि जौन ते पैसा देत लग जा, ढेर कहानी करत हाँ। पैसे बउरहा रहेन। अरे, इनका काव कही, समझू? बउरहा। बउरहा ना है ना, ये बना बउरहा हाँ। खाली लीपे कह दे इनका हम। बस लोग न सहूर है, और कौनो बुद्धि ना है। अब बोले लागत ओकर न जवाब देइए, न तोहरी मुँह लखी है। मुन्न हो, एकदम मुन्न हो जात है। हाँ, मुन्न हो जात। घुबरो कहाँ? वह हाल ये है। अरे यार, इतना अंदर है ये चौबेपुर, कितना बड़ा गांव है? 12 मौजा है साहेब, 12 मौजा। कितना बड़ा गांव है? सही चलते ही यहाँ। नहीं, नहीं, बताए थे कि यही रास्ता है, मंदिर है, ये देखो मंदिर दिख रही है। यह मंदिर ये दिखा दिया। हाँ, तो बस समझ लो पहुँच ही गए। चलो, यही तो है मंदिर। ये खड़ी गए साहेब, गाड़ी के। गन लाओ, गन। आओ। आओ। नमस्ते सर। नमस्ते। आप ही ने फोन किया था? जी सर। बताइए। ये हमारे भाई हैं। जी। इन्होंने शायद कुछ पैसा वो लोगों से उधार लिया था। जी। तो साहब एक दिन जात रहेन हैं तो गड़िए छोड़ ले। कितना लिए थे उधार? उधार एक जने से 10,000 ले हैं, एक जने से 15,000 ले हैं, दू जने मिल के छोड़े हैं। नाम क्या है? नाम एक जने के मनोज बा साहब, एक जने के संजय। और अब तबही हम गा रहे हैं। आप जब कलिया आपको फोन किया तो आप कहें, हाँ, देख लो, एक बार बातचीत कर लो। वो थोड़ा काम में बिजी थे ना, इसलिए कल नहीं आ पाए। तो वह हम कहे कि ठीक है, आपो कहा सही आ, गए एक दाम से तो अकड़ गए, कहन कि जौन अटे न देव जा, जौन करे को कइ लिया। मतलब गाड़ी भी ले गए हैं, मतलब एक चोरी, ऊपर से सीनाजोरी। हाँ, धमकी देता है साहेब। तो जो कर्जा दिए थे, कुछ उसकी रसीद वसीद कुछ है? कुछ ना है साहेब, और वो ब्याज पे 10%, बतावा, कौनो कानून में बा 10% पे? कहीं तो लिखे होंगे, जब दिए होंगे, कुछ तो लिखे होंगे कि हाँ, किस तारीख को दिए हैं, कब लेंगे? कुछ नहीं। कुछ नहीं है। अबे बाटेन साहेब घरे, चलें देख लें, नहीं तो सबे कतो चलो। चलो, चलो। चला। आगे चलो। तू सबे रहा ही, आवत है। आइए सर। अब तो देंगे। एक तो दे दो, चल। हाँ। सीधे ना देंगे, टेढ़े देंगे, पर जो चार बेंत ना, तब देंगे। वही तो मनाई नहीं है। अबे तक कदाई दे होते तो कुछ ना होत। कुछ नहीं। कितनी दूर है इसका घर? बस साहेब, यहीं बगलिए बा। मतलब ऐसे साहेब, इनका समझाए दें आज कायदे से। चलो, अगर चलो। ना समझी तो बोकला ना खुल जाए यार। हाँ रामू, साहेब। तुम्हारी लठ कहाँ है? साहेब, भूल गए थाने में हम। तुम इतने बदतमीज हो गए हो। इसको देखो, रामलाल को देखो, लेकर आया है ना। हम सोचे लाठी जरूरत ना पड़े। चला, हम काम हो गए। का निका करे लागन यार, इतनी देर होइ गया बा। अरे यार, कब से तोका लखत ही। मर्दवा तैयार भई कि नहीं, पहले ये बताओ। तैयार उैयार का हो, तैयार तो सुबेरो से मान ले ही। अरे, धोए लागे का? गड़िया ये ले चलते हैं। ठीक है, ले चला, जाए दिन है पाटा उमा। हाँ, जाए दिन है पाटा जाना है, कल परसों इनका सिल के देंगे। तो का? तैयार है ना? तैयार तो है ये है, चला, चले। और चला, निकला जाए। घुमाओ, उमावा। जानता है? हाँ। गड़िया हम यार पूछे लागे थे। हाँ। ये उनका लेट हो गया। चला, घुमावा, चली जाए। रामू, रामलाल, जल्दी पकड़ो। का भा हो? क्यों, ज्यादा चर्बी हो गई है तुम दोनों को? इधर आओ, इधर। गाड़ी खड़ी करो, गाड़ी खड़ी करो। गाड़ी। इधर चलो तुम भी। इधर आओ। अब क्या बात है साहब? यही गाड़ी है? हाँ साहब, ये है। चाबी ले लो। हाँ, तो चाबी, हाँ, चाबी लो, चाबी लो। दे चाबी। साहब, ठोकर दे। चल, पहले। चाबी लाओ। इधर खड़े हो तुम। चाबी दे साहब के दे। चाबियो में का एक छोड़ दे। पकड़ो, साहब, पहले पकड़ो, चाबी दे, चाबी दे। शांत रहो, शांत रहो पहले। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी। साहब, चोरी ना करे ही हम। तो खरीदे हो? इनका बताए साहब हम ले हैं। बिना पूछे साहब चाबी ना ले। चोर लेने हमसे जंगले में। साहब। बताओ, बेचारा अकेले था, तुम दो लोग थे। साहब, ये बतावा, हमारे पैसे काहे ना देता है फिर? कितना दिए हो? साहब, हमारा 10,000 है, इनके 16,000 है। कौन सा 15 है। रसीद लाओ, रसीद, रसीद लेकर आओ। कौन रसीद? अरे, कोई कर्जा देता है, लिखता नहीं है कहीं पर, लिखा पढ़ी नहीं होती। व्यवहार रहन तो दीन रहन है। अब इतना विश्वास थोड़ी हो, तो मैंने तो गड़िया काहे बरे छोड़ ले हा? अरे, हम कहा थे, वो दिन गत रहे पैसो मांगे। गत रहे तो ऐसे तुरंत क्यों धरे रहा कि निकाल के दे दे? बता दे होते ना, दे देबे हम। टाइम देना चाहिए ना। टाइम का पूछत रहे इनसे। क्या पूछे थे? हम कहे, "कब देबे?" कहेन कि न दे पाऊ पैसे, जा अपन जौन करो, कह ले। साहब, हमार जौन मन कहे, कह दे, हम साहब गड़िया ले ले ही, जब साहब, नहु अपन ताव बतलाता है। साहब, अगर हमार गलती हो, 20 लाठी मारे। साहब, हमार पैसा दे दें, गाड़ी लेके जाएं। अब और साहब, एक चीज और, हम साहब गाड़ी बेच के, हम दुनिया अपन पैसा निकाल के, जौन पैसा इनके ईमानदारी से बने, हम इनके घरे पहुंचा दी साहब। तो तुम गाड़ी बेचोगे? गाड़ी बेचोगे, हैं? गाड़ी बेचोगे? हैं? इनका सब एक बांध के मारा, ये हो जाए आनंद, ये ज्यादा बोलत है। और ये बतावा, ज्यादा बोलबे, मुंह में लठिया डाल दे दी है। अब बता। साहेब, हम कुछ ना कहे इनका। सुना साहेब, ये काव कहेन? नहीं, एक मिनट, जब पैसा नहीं दे रहा था, एक बार कंप्लेन नहीं करनी थी कि सर, मेरा पैसा नहीं दे रहे हैं ये लोग? कहाँ से कंप्लेन करिए? 10 रुपये सैकड़ा से ब्याज पे दे है यहाँ। पहली बात तो कहेन कि जौन करो, कह ले। एक मिनट, एक मिनट। क्या कह रहे हो, अभी पहचान के थे? पहचान में तो आदमी वैसे उधार दे देता है। हाँ, तो दे तो रहे। साहब, पहले एका पूछा कि ये लाइसेंस है, कान के लगे ब्याज दे का? वही तो पूछ रहे हैं, कहाँ है? साहब, हम उतरा पैसा ना दे, साहब, फंसावत हाँ, साहब, फंसावत हम मूर मूर अपन हमका चाहिए बस। ब्याज हमका पैसे ना दे। आप जौन ले, वह दे दे बस, साहब, हमका एको ना चाहिए, हम उतरा पैसा ना दे। नहीं, इतना पैसा हमरे पास ना है कि ब्याज दे। पहले गाड़ी चुराने से पहले, सुनो पहले, गाड़ी चुराने से पहले एक बार कंप्लेन किए, "सर, हम पैसा दिए, हमको नहीं दे रहे हैं ये लोग"? आपको थाने में बताना था कि नहीं बताना था, पहले ये बताओ। साहब, ये गलती हुई है। गलती की है ना, तो फिर उसकी सजा भी मिलेगी। इनको दोनों को ले चलो। तो हाँ साहब। चलेंगे, चलेंगे, ऐसे नहीं छोड़ेंगे इनको। साहब, पैसा मत दे, अपन गाड़ी ले जाए। वो तो बाद की बात है। ले या दुकनिया को पैसवा कहाँ? कौन सामान? अब सामान तो हाँ, ये भी पता लगा कि मतलब इनकी दुकान सामान ले जाकर कौनो सामान ना ले। कहते थे इसमें पट जाएगा। उधार लेन के हमके कुछ दे देते, सामान भरवाए दे। तो एका मतलब तो सबको देख नियत है ना, ना। नहीं, नहीं, सामानों में तो जौन कुछ सामानों ना लाए ही हम। ना ही ना लाया है, झूठे कहा था। झूठ बोलबे करिए। हमारे तो सब लिखा बाटे। ये तो लिखे हैं ना कि कितने दिए हैं। जाइए रख लेना। अरे तुम क्यों नहीं रखे? साहेब, ये बतावत रहन कि करीब 4.5 और हजार के सामान लाए हैं। हाँ, तो चला 4,500 हम वो काट ले, हम का 10,000 दे। छोड़ा बात। ठीक है, उतना हम दे देब पैसा। दे दोगे ना? साहेब, हम पैसा इनका, अरे हम इनसे तनिक परेशान ही साहेब, जाना इनका हम समझाओ इनको, आपके भाई है ना? हाँ, इनके जाए दाए, हम आई थे परदेस से साहेब, इनका कौनो न कौनो धंधा कराई दे, सब वही खाए पी के बराबर कर दे। देख ला साहेब, अपने मोहित साहेब देख ला। जौन हमार साहेब खुदे। वो अपनी गलती बता रहे हैं, अपने की गलती बता रहे हैं। तो तोहार का मतलब है, तू गाड़ी छोड़ लेबे हो? ये तो कुछ ना लगिया, इनके 10,000 मिले। पैसा मिलेगा, लेकिन ये कोई तरीका नहीं है गाड़ी चुराने का। तो हाँ, पैसे दे, गाड़ी ले चुराए ना, झूठ ना बोलते हम, आपको साफ साफ बताएं साहब, जितने गाड़ी इनके बिकात, हम दुइने अपन पैसा ले, इनके ईमानदारी साहब, हम लौटा दीत पैसा। अबे साहब कहत है, हम कहत है, भगवान कसम खाए कहत है साहब। वो सब ठीक है, किसी को कर्जा दो, उसे टाइम दो थोड़ा। रास्ता में मिलबो भाई ने, देखे के बाद तुरंत गाड़ी मोड़ के भागे के कोशिश करें। तो तुम दोनों गाड़ी चुरा लिए। साहब, ऐसा ना साहब। लगाओ, पहले दो लगाओ उसको तो। वो बहुत कह रहा है कि रास्ते में जा रहे थे, गाड़ी चुरा लिए। साहेब। नहीं साहब, हम सबे साहब इतना आदमी ना है ना। नहीं, जो बात तुम लोग बहुत ब्याज पे पैसा दोगे भी नहीं। नहीं साहब, और हम देना, पहले सुनो, देना तो उसकी बराबर कॉपी बना कर रखना कि किसको कितना दिए हैं, कब लेना है। दे साहब, ये होत है, देखा था। क्या कहते हैं? ये सब वो पहले सुनो। जान दे ना जानते हैं। सुनो, क्या कहते हैं, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। हाँ साहब। कहते हैं ना, तो पैसे के मामले में कोई दोस्ती नहीं चलती। साहेब, आपका सीधा बताइ दी, ए अबे तक कबो ना घरे आए, हम आए अबे हमका 2-3 रोज भो आए परदेस से, ए दुइ जने लप से पहुँच गए, पैसा दे, हम हिलावत हाँ, तो जब वो ना देता है तो हम कहे तो इनसे कहबे। एक बार थोड़ा उनका दे रहे। उनसे पूछ के दिए थे तुम? नहीं, नहीं, तब साहब मतलब अब उनसे ना पूछी हम पैसा कहाँ? क्यों? नहीं साहब, इनसे ना पूछे, रहबे ना भाई, नहीं साहब। गार्जियन है घर के, उनसे पूछ। गाड़ी इनकी है कि इनकी है? जे ले रहन मौका पे वही हम सब जाने। गाड़ी इनकी है ना? अब साहब इनके या इनके ना जाए साहब, हम हाँ। ले रहे हैं साहब, नहीं उस दिन। तो पैसा वो लिए थे, बिना पूछे दिए थे इनसे। साहब गाड़ी उस दिन छोड़बो ना करे, हम बताओ तो ही। साहब ये रुकत ना रहे हैं, इनसे हम बात करे बिना रोकत रहे हैं। भागे नहीं, गाड़ी घुमाई। मतलब तुम्हें गुस्सा लगती है, तुम्हें गुस्सा लगती है और किसी को गुस्सा नहीं लगती? साहब, अब गलती न करब कबो। कान पकड़ के उठा बैठ करो। दोनों लोग, दोनों लोग। दोनों लोग कान पकड़ उठा बैठ। बैठ, जल्दी से। भाई, मुर्गा बनवा दे दी। आप सही तू है। क्या? बैठे साहेब। ये ज्यादा अकड़त रहेन साहेब। सारी अकड़ निकल जाएगी, जेल जाओगे तो कहीं के नहीं रहोगे। चोरी करते हो, ऐसा नहीं चोरी ना करे करके रह जाओ। अबहीं तोहरे ऊपर हमका मुकदमा करवावे के होत ना, तो करवा दी, छिनैती केस में तू जाते अंदर, दोनों जने। वो भूल जात कि पैसा डीएल है? तुम दोनों के पास डीएल है? डीएल है भाई, यहाँ ना घरे वाले ताला मार के कहाँ का तो। तो मतलब ऐसे चलाते हो, बिना डीएल की गाड़ी चलाते हो? तो कहाँ भाई जात है भाई, घरे ऐसा है। रामू, एक और लगाओ तो, बिना डीएल की गाड़ी चलाता है। साहेब। ये सब गैर कानूनी है। एक तो चोरी करते हो, उसके बाद बिना डीएल की गाड़ी चलाते हो, कुछ हो जाए तो? साहब, आज न मारे क्या? ऊपर से पुलिस वाले को गलत समझाते हो तुम लोग। हाँ, अरे कहेन इनका, कहे हम, कहे हम पुलिस कंप्लेन, कहेन जेका जौन बोलावे का, जौन करे को कइ ले। इसको कुछ समझते ही नहीं। समझा? देखो, ये नया लड़का है, नई नई भर्ती हुई है, इसे हम संभाल नहीं सकते। साहब, इनका का करी बतावा? अभी तो ये बताएंगे ना, ये लोग क्या करना है, ले जाएं? नहीं साहब, हम देखा गांव देश के हैं, हम इन्हें कहा था, बस इनका समझावे बरे आप सबको बुलाए रहे, इनका जौन अबहीं आप ना होते सीधे खड़े हो, सीधे खड़े हो। आप ना आए होते ना, ते जौन कहा था कि आपन पैसवा काट ले हा, 4000, ओका जौन ते ना एउ करते। हाथ बोकला ना गोल पूरा 4000 पूरा पहले वापस करना, उसके बाद वो पैसा देंगे ये लोग। पैसा हम काट ले, हमारे 10-11 हजार जौन बचा था दे दें। चलो वो लोग, आप दोनों समझ लेना कि कौन पहले देगा, लेकिन दे देना। लाओ पैसा दे, गाड़ी ले जाए। ऐसे तुरंत साहब। अब भाई कोई पैसा लेकर घूम रहा है? तू घरे चली? हाँ, चला घरे पैसा दे। चल, हम गाड़ी लेके आवत ही। पैदल आना। लेके जाएंगे ना। पैदल आना तुम दोनों। गाड़ी ले जा, तू चला, चाबी ले आना। ये लो चाबी। चाबी साहब दे दी। और आइंदा से ऐसा किसी के साथ मत करना, ठीक है? गाड़ी छीनना मत। नहीं तो इसको जानते नहीं, ये नई नई भर्ती हुई है, ये ले जाकर नहीं जेल में इतना मारता है, पूछो मत। मारे वाले यही इनका साहब। हाँ, ये बहुत मारता है। हमारा ड्यूटी लागत रात में। दिखने में भले ही पतला है, लेकिन अच्छे अच्छे को ठीक कर देता है। तो देख लिया फिर, ज्यादा तोहरे सब न समझ में होते हैं, नहीं के लिया चली। नए साहब के साथ है। का लिया, चला साहब, पैसा मत सब दवा दे। अब चला साहब। पैसा दिवा दे। नहीं साहब, पैसा दे देंगे। पैसा दे, पैसा दे देंगे साहब के सामने। ना साहब, आप रहे तो पैसा। गाड़ी उनकी है ना, गाड़ी ले गए, पैसा तुम्हारा तुम्हें मिल जाएगा। ठीक है साहब। और एक ही काम नहीं है कि हम चले तुम्हारा पैसा तुम्हारे पीछे पीछे लेकर दिलाते रहे हैं, बहुत सारा काम है। तू बुलवाया है जो साहब जाए तो हाँ पैसा दिवा। ना, हम चलते हैं, हम घरे इनके जाते हैं साहब। हाँ, मिल जाएगा पैसा, लेकिन किसी को परेशान मत करना। हाँ, यहाँ ये सभी बड़का गुंडा। छोटी छोटी बातों को लेकर आप लोग मतलब झगड़ा करने लगते हो। नहीं साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका, आप आए। बाबा, चला, चला जा। अभी बहुत सारा काम बाकी है। नहीं, नहीं साहब, ठीक है। ज्यादा चोर बना तो बताया। काहे को मैं चबिये लगा दे है गाड़ी के में। चला, चली साहब। अरे यार, तुरंते आई, क्या करे? चबिये काहे के दे दे है? हो गया, सब सही हो गया ना? सही तो हो गया, उस पे ना जीत पाए, पुलिस बोला है। हाँ, तो तोहार अकड़ रही, चला, चला, तोका पैसा देते ही लागेन। आओ। मिल गई माई, दे दे। चलो। देहेन ना? हाँ। कहे तो सीधे न देंगे, टेढ़े देंगे। वह पुलिस को पाँच चार को तो दे देहेन। लेकिन अब आइंदा से ध्यान रख्या, केहू का, जेका जानता है कि कमात धमात ना, ओका पैसा न देक चाही। समझा? अरे मांगेन तो नहुक बगलिए के देहेन है। हम कहत ही लाख के मांगे क्यों? अब ना पाइए, घबरा दी क्यों? एक रुपया ना पाइए ना। मारा गए थे। हाँ, जौन पतरका रहा ना, बल फेंका है। अरे। बैठ। अरे ठीक है, बैठे ना, काम करा, पैसा लेता बा, इनके सब दे दिए। अब आज के बाद पैसा दिए भाई, इनका हम तो तब घेरे यहाँ पाछे पाछे लागा, हाँ? का भा? अब इनका तो मारा ही के पैसा गाड़ी के लई गए, तुम सूल है। बाबा, काहे बिना ए, हुआ? हमन का भाई? पैसा दे, हम सब ना दे, पैसा करबे का तू गाओ? कितना पैसा? भाई, कल हम गाड़ी लागा मारा के। हम दिन है। केकर सामने दे रहा? एक बार तो कहत रहे हैं, चाबी निकाल ले होते। चलाओ, चली। हाँ, जा। जिन दे। आओ, चलो। ना, कैसे ना देंगे यार? बात भया है पुलिस से। हाँ, तो उन्हें के लगे चला जाए ना। हाँ, तो देत ही, अब समझ में आए, उन्हें के लगे चला जा। तू ज्यादा पगड़ा बांधे, ज्यादा उ दादा बनत होए ना, तो बता दे, एक दिन हुमुक दे, हड्डियाँ मरमरा जाए। अरे बाबू, लाओ दे, हम दोनों जने दादा। अरे का, का ये झगड़ा? हाँ, भाई, तक तक तरासा रहा झगड़ा। ले तब। उतारी के सारी गर्मी इनका जब। रुपया वाला भर है ना कि गाड़ी छोड़ ले, रुपया वाला ही हम। गाड़ी कब छोड़े? जब उहे ताव देहे तब छोड़े, ना, ना छोड़ी। ताव दे के मतलब? कौनो देहे से? ये नहीं देने, अरे मांगे तो कहीं जाओ नहीं वसूले। हम कहत ही माई, काच, एमू रावा, एमू रावा, तू पहले ई बतावा कि जब एक दाएं होइ गया, दुई दाएं होइ गया, तू काहे बरे इनका रुपया देता है? जानता है कि जौन त बस खाली ई जानता है कि इनके भाई करा जब अइहें तब जौन त हम पैसवा त लाइन लेबे। हाँ, अब ना पइहें, घबरा जिन। ये दोनों जने दे दे पैसा। दुकानी के सामानो कुछ खाए यहाँ, काटा होगा पहले। हाँ, तू तो कटबे करेगा। अपन काट ले, बाकी दे दे, जान। 4500। 4500 काट के इनका कितना दे क्या है? दे क्या 10.5। 10.5। पूरा 10 दे हमको। का मुँह बाए है, खाती नहीं निकला है। अब देख कि कहाँ कहाँ चपचियात है। सोचा कि हम खाबो करी, पूरा लेबो करी। अरे सोचे न कि जौन अटे आराम से भाई। हाँ? का उनका घेर के ताकत है? हमारे मुँह ताकत पहले। अरे तोका का ताकत? हाँ, ले अपन पकड़ा। आदमी के, हाँ। उनके कितना रहा? 10 रहा ना? एमा 500 कम आए बे, 10.5 भा है। वो अबे हिसाब देखब ओका, ओकरे बाद। पहले हिसाब देख लेंगे। बहुत कानून आए। कानून ज्यादा फालतू न बोले जा रहे। ई गाँव को रहे, कहीं तो हम छोड़ दीन है। ओनहु के दा हटावा। अब दोबारा थोड़ी के उपाय यार, अब क्यों नहीं? अरे के तोहरे खियाँ कर्जा मांगे जाता है? जरूरत ना हमका सभी का। नहीं, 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 हाँ, आपन पकड़ा। बताओ, परीक्षण देवी ना, हाँ, ना धरा। कदा दिन जाता है। अरे चला ठीक है यार, जाए दे। उस पे ना कर पाए, पुलिस के बुलाए जाने। चला निकरा। हाँ, निकरे तो। अरे तो भाई। तो का, पाऊ तो बताओ। ए, हिया, हिया पकड़े का। हिया। हम का करती? हम तो कुछ ना कहे। हम का कहे? हम ना कहे। ओका बुलाओ। ए संजय, चलावा बाहर। चलावा। चलावा ना, इनका ही बांध के मारा। छुटकारा ही मिले। पहन लंबा भाई की। का बा? का ही का बा? ए, का कहे रे? तू हमका? मरबे, हमरे बेटवा के मरबे? उनका हम थोड़ी कहे। तो के कहे? हम इनका कहे। चलन चल। आज के बाद ना होश में ना, टेटुआ दबा देबे का जान ले, अगर हमरे घर में लखिया तो। छोड़ा, चला, कुछ ना कर पाओ, पुलिस बुलाओ। अरे तोहका धोर्रा बिगाड़ दे, पुलिस बुलावे की बात करता है। चला जाता है। जा, जा। हरामखोर का। जा, जा, उन्हन के मुँह जी लगा। बैठो माई। अब तू का चाहता है बे, का बतावा? तोरे पीछे हम कितनी रुपये बर्बाद करी? अबे बोलबे न करिए, न लखबे करिए। इनकर पड़ गई आदत, वो लेहे जाए और तू देहे जा। नहीं चलते अपनों सब कितना नाम खराब होता है। है हमका नाम का। पैसा ना खलता है, हमका बुराई खलता है कि इतना रहते हुए बेटा ना कर्जा लेत है। का करी माई? माई, अब गलती न होए। यह तू 20 दाएं बताया गलती न होए। अब अगर गलती होए भैया तो 20 जूता मारे हमका। अब गलती न करब। बस ये कह लेबे होई। जा, मनई होई जा। अब यही तय पूछत हाँ, हमरे मर गए तो केउ पूछे ना तोका। जाने? माई तू ही बताई दिया, हम तो बहुत देखत है देश परदेश से लइके गाँव तक का, केकर भाई इतना कई देता है जितना हम करता है। बाद में हम तो यही चीज के डराई थे, का तो कहा ई ना कि एक भाई वह कमाता है, एक भाई वह कुछ कराइस नहीं। का, का इनका हम कराए? सब जानता ही, इस तोहका हम बोल ना सकित कुछो। हैं? उहे उतना जितना आन के देत हैं, उहे उतना खाते, पहिरते, सीना तान के चलते। अरे भाई, एक भाई बाहर बा, एक घरे बा। का मर्यादा रहा? एमा कौन मर्यादा है? अब गलती न होए। हुआँ हम जो ना इनका नौकरी लगवाए, हुआँ से भाग आएन, कहेन हम घरे रहब, हम कहे चला ठीक है घरे रहा। हियाँ दुकान खोलवाए, ओका मारेन लीपी देहेन, आखिर हम का करी? सुन बेटा, जे मेहरारू ना कब्जा में कई पावत हाँ, ये हियाँ लीपत हाँ, ओ कुदरा कुदरा नैहरे रहे। हम कहत ही माई, जब ये कमाबे करतेन तो मेहरारू के सत के आना रहत है। जब इनके खुदे आदत खराब है, तो खराब हो, हम ना बोल सके, जो उनका हिसाब। कल के ये कहेंगे ना कि का केसी मांगे जाई, हैं? 10 रुपये उहू खर्चा बात केसी मांगे जाई? आ जौन पावत हन, जब उ कर दे, तो ले जाए बांट देंगे। कर्जा लेके मेहरारू के देबे, कई दिन खइहे लड़किया गदेला। कर्जा पाप क मूल होत है। 10 जने में बैठा है, केहू आगे तो जी धक्का दियो से हमसे मांग ले कर्जा। आज आखिर पापी मूल होत है। हम कहत है माई इज्जते बेइज्जत बरे तो ओका हम अबहीं भरे पैसा। और का? नमक से रोटी खाए ले, उ कबूल है, लेकिन केहू के घरे दूध मोल कर लेके न उधार खाए कि हम दूध हम सान के खाए ले। नमक बहुत बढ़िया होत है, लेकिन दूध घटिया होत है। बस बोले लगा, तू कबूतरवन की नाय मुँहे लखत है। भैया, अब गलती न होए। अब अगर गलती होए तो जौन कहबे तो हम कहब। अब का चाहत है, अब का लेबे? कुछ ना, उहे जौन तीन ठी गइया देखे ही, उहे देवाए दे बस। हाँ। नया लहरा लगाए ना, पता लाग गाय बांध के चला गा, हाँ, ताश होता है, हियाँ सब। अरे कतौ न जाब हम, कतौ न जाब। राठा हो। अरे कौनो विश्वास ना ने, पहले कुछ भी बांधा, पहले इनका सुधराए, खेते बारी घरे दुआरे रहाए, देखाए, तब चाहे गाय बांध द्या, चाहे भैंस बांध द्या। आया भाई इनके कहे कुछ दिन बांधा, एक डार से टूटा है, तो कई डार में अटकावत है। पहले घरे रहा एक आध महीना। एक आध महीना घरे रहाए, घरे के रहन सहन, खेत बारी, ना गलत कहीं बताया? नहीं, सही है। एक कुल देख ले, हमरे विश्वास पर जाए कि हमार बेटवा अब लाइन पर बाबा, तब तो चाहे गाय बांध लिया, भैंस बांध लिया, अगर तोहरे पिपर के पेड़ लगाए दिया तो हाथी हम बनवा दी। का चाहत है? ठीक है, अब जब चाबी देबू तबे हम गाड़ी पे चढ़बे। जा। हाँ तो ठीक है, और एक बात हमार सुन ले, हमका कराम जोन हम लाख 1.5 लाख और लगा दे, लेकिन अब तू कम से कम 3 महीना तक कंटिन्यू हमका घरे के पूरा काम, तू घर पूरा देखभाल हो चाहिए का जान ले। हाँ? ठीक। और मेहरू को अपने समझाए द्या, चुप मार के अब वो यहीं में रहे। अब कित नाव लिखाए दे है यहाँ, ठीक है, लेकिन ओकरे बाद अगली बार हियाँ ही नाव लिखाए कि ही लड़कियाँ पढ़े, तू संभरबे पूरा का बताए देते हैं। जैसे वह एक ठी डटी है, वैसे वो डटी रहे। जो खाए तो खियाए, पहिरे तो पहिराए। ठीक है। अरे हम तो सोचित कि भाई है कि हमका कह न पावे कि भाई बग जौन ते बहल्ला होइ गया, ओका कुछ ना है। हम तो सोचत है कि दुनिया कह न पावे कि भाई भाई के बीच में कौनो तकरार भाई, लेकिन जितना हम कह दे तोहरे बारे ना, शायद आप संसार में बहुत जुजबी भाई हुइहैं, जे करत हुइहैं। भाई, भाई, देखा नाहीं चाहतन करे के, के का है। अरे माई, का करी, हम घरे के मर्यादा जोगवत ही, समझू? यही से तो हम तोहका, तोहरी मेहरारू को हम कुछ बोल ना सकी। नहीं तो कहे सुने के मौका न देब हम। देखा, नीचे मुड़ी कइके बोलत ही चोर, सीना तान के ऊपर मुड़ी कइके बोलत तो जानी कि हाँ, हमार भैया सही बोलता। चला, ठीक है, हम आई। जाए दे, चला। हे, ये है।